वीडियो को लास्ट तक देखिएगा। हे झिंगुर भाई। मजा आएगा। का हो? तनकी आपन गड़िया देता, कत्तो जाए के रहा। का भरे? गाड़ी मांगत हन बाबू। एन्ने सारन गाड़ी मत दे, एन्ने मंगनी मांगे का आदत पड़ी बे। सरऊ चला यहाँ मुँह उठा के, हे झिंगन गाड़ी दे दी। तो हम गाड़ी ना दे पाई भैया, जा तू गाड़ी ले आ ले, कोना तेल भरा के लेके औते ना, वही बिदा हमार बाबू गुस्सात हैं। अरे यार, देता गड़िया, हम तेलवा भरा दे भैया तोहार। तोर बे कौनो मोके भरोसा ना हो, जो। अरे यार, हमार गर्लफ्रेंड विदेश पढ़त रहा, उहे आइल बाटे, 2 दिन खातिर आइल हो, से मिले खाओ। तू एक काम करा रहा है, तू तेल भरा ला, ठीक? हम तोहे डब्बा लेके आवत है, तू जाओ, मैं तेल भरा के लेके आवा, तब जाके तोहे गाड़ी देब। तुरंते भरा देब, लावा। ले डब्बा, जा टंकी पर से भरा के लेके आवा, तब जाके देब गाड़ी। ठीक बा। विश्वास नहीं है भाई। झिंगन, ए झिंगन, यहाँ भाई। का है हो? हे तेल पकड़, गाड़ी के चाबी दे, हम जल्दी से जाबे मिले। कहाँ जाबे? अपने गर्लफ्रेंडवा से मिले, और कहाँ? उ तो गइल। तोके कैसे पता? अरे यार, हम ही तोके बोलाए रहे थे, कितना दिन से हमार गाड़ी मांग के लइ जाते, कबो तेल ना भरावत रहे, हम कहे लावा दा वही बहाने तोसी टंकिये फुल करवाई ली। अरे सारे, कितना बड़ा धोखेबाज है तै। पानी चले ले का करिया, धोखेबाज है सरऊ। अरे सारे, दोस्त के नाम पे कलंक है तै। हाँ, जा।